हेलो दोस्तों, का हाल चाल है? मस्त है, एकदम झक्कास है, चकाचक है। तो आज आए हैं सुबेरे सुबेरे घूमे ताले क लंग। आप लोग देख सकत हो, पीछे तालाब है, पानी बिल्कुल ना है, लेकिन ओकर नाव तालाब है। काहे से बारिश भवा नहीं तो पानी कहाँ से आई? आप लोग का खुद दिमाग लगाए लीजिए, का करे फालतू में दिमाग चाटे रहत हो यार। तो भैया, आप लोग देख सकत हो, नहीं पनिया है हो, है यार, लेकिन ज़्यादा ना है, थोड़े का है, दिखा दीते। देखो, हल्का हल्का दिखाते ना, दिखान? नहीं दिखान? अच्छा, दिखान? हाँ, तब ठीक है। अच्छा, ये बताओ भैया, बयार वयार ज़्यादा चलत है तो हम नाई बहरे निकसित है। कबो कबो उड़ जाइत है, इतना हलुक शरीर है यार। एक चक्कर अपनी छत पर वल्ला रहे, रात के खूब तेज हवा चले लाग, उड़ के दूसरे के छत पर पहुँच गए। अब सुबेरे जब सुबह उठेन तो कहते आए, "ये हमार छता कौन मेर के होई गवा यार?" फिर बाद में दिमाग लगाओ, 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 तब समझ में आवा कि रतिया हवा चलत रहा, उड़ के कहूँ चला ना आयन हुए। फिर ओकरे घर वाले बहुत बेरहमी से मारिन भैया यार, ऐसे ऐसे जगह मार दिन यार कि फिर दिखाए लायक ना रह गइन। फिर ओकरे बाद में गएन डॉक्टर के यहाँ, दवाई ववाई लेन, ठिकाए गएन। फिर यही से भैया हवा ज़्यादा चलत है तो बहरे ना निकसित है, कंट्रोल करे रहित है, कहते कौन फ़ायदा यार, मार जा, फ़ायदा का है। तो ये जुनियो हवा चलत है, ज़्यादा तेज ना चलत है, बहुत हल्का हवा चलत है, आप लोग देख सकत हो। चलत है ना? चलत है? हाँ, तब ठीक है। अब पीछे के लोकेशन आप सब देखो, ये का आँख खोल के देखो सब लोग कि कैसे है लोकेशन। हाँ, अवधी भाषा में इसे बनाए थे कि हम अवधी भाषा का आगे बढ़ावा चाहित है और आप लोग का सपोर्ट चाहित है, आप लोग का आशीर्वाद चाहित है। हाँ, अब एक चैनल और है, राजू राज फिल्म हाउस, वप्पा जाए के अवधी में हमार कॉमेडी भी देख सकत हो। बहुत दमदार कॉमेडी बनाई थे, देख लेबो तो हंसत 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 पेट पिराए लागे। फिर डॉक्टर के जाबो, दवाई लेबो, खाए जाए लेबो, फिर ठीक आ जाए, फिर अइबो देखबो, फिर हंसबो। तो आप लोग हमें सपोर्ट करो, प्यार दुलार आशीर्वाद आपन दियो। और पीछे धान के खेत दिखाई दी तो देख ले तो, क्या धान का खेत है यार, क्या धान है भैया, ऐसन धान कबो देखे हो? देखे हो? अच्छा यार, सॉरी भैया यार, देखे हो यार। अब पीछे देख सकत हो चकरोट हुई, ये इतना वीडियो हम बनाए चुके हैं ना कि यहीं के जमीनियों का फिर राजू भाई रहाई दियो, अब ना बनाओ। क्योंकि एक बार चप्पा चप्पा के सीन लिहा हम। मशीन हुए पानी वाला, आप लोग का पता हुए इंजन का कहत है, पीछे तार लाग है कटीला। तो चलो ठीक है, फिर मिलम नए वीडियो में, तब तक के लिए बाय बाय, जय हिंद।